नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है गोभी का चटनी वाली पकौड़ी, जौन के खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है और ये बहुत ज़्यादा जल्दी से बन जात है। और तो आप एका अपने घरे बनाओ। अगर आपका ये वीडियो नीक लागी तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का सब्सक्राइब भी जरूर करो। तो फिर चलो देख लिया जाए ये चटनी वाली पकौड़ी का कौन में बनावे का है। तो एका बनावे खातिर सबसे पहले हम गोभी का काट लिहन है। तो हम आधी किलो गोभी के लगभग मा लिहन है, अच्छे से धोए लिहन है। ओकर बाद ही मर गए हल्का बड़ा बड़ा टुकड़ा मा हम एका काट के तैयार करन है। ई वाला पकौड़ी बनावे खातिर आपका गोभी हल्की बड़ी ही काटे का है। तो यही से मैं काट लिहन है। तब एका उबाले का है, तो पहले एक बर्तन मा डाल दियो गोभी, ओकरे बाद मा एमन डाल दियो थोड़े पानी। इतना पानी डाले का है कि गोभी अच्छे से ओमन डूब जाए। और एमन डाल देबे हल्का सा नमक, तो हम एमन 2 गिलास पानी डाल दिहन है। एके साथे 1 चम्मच नमक डाल दियो, एका मिलाए के गैस पर चढ़ाए दियो और ओकरे बाद मा एका लगभग 4 मिनट तक मध्यम आंच पर पकाए लिए का है। तो 4 मिनट तक गोभी का उबाल लिहन है। आप देख सकते हो अच्छे से उबाल आवे लगा है, तो गैस का बंद कर दिया जाई और एका निकाल दिया जाई। तो जौन एमन ज़्यादा पानी है वह से निकाल के गोभी का अलग कर दियो। और तो हमें एक थाली में हन गोभी का रख देवे और ये रख दियो, ठंडा हो जाए, तब तक अगला काम कर लिया जाई। तो अब सबसे पहले हम एक घोल बना लेबे। तो हम 2 कटोरी हियाँ बेसन ले लिहन हा और बेसन मा हम डाल देबे आधा छोटा चम्मच हल्दी, 1 छोटा चम्मच एमन हम धनिया का पाउडर डाल देबे। एके साथे गरम मसाला हम एक चौथाई चम्मच डाल देबे, लाल मिर्ची पाउडर आधा छोटा चम्मच और एकरे साथे हम डाल देबे अजवाइन 1 छोटा चम्मच। हल्का सा मसल के डालो, बहुते बढ़िया स्वाद आवत है ऐसे। और एके साथे अब हम एमन डाल देबे नमक। नमक स्वाद के अनुसार डाले का है, हम 1 छोटा चम्मच के करीब मा नमक डालन है। धनिया बारीक काट के डाल दिहन है। एके बाद मा एका अच्छे से मिला लिया जाई और ओकरे बाद मा थोड़ा थोड़ा पानी डाल के एकदम गाढ़ा गाढ़ा घोल एके बनाए के तैयार करे का है। तो आप यहाँ देख सकत हो एकदम बढ़िया गाढ़ा घोल बन के तैयार हो चुका है। तो अब एका 3 से 4 मिनट तक लगातार ऐसे चलाओ, जिससे का होई कि एकदम बढ़िया फूला फूला जौन गोभी के पकौड़ा है वो बनी। वैसे तो आप बेकिंग सोडा भी डाल सकत हो, लेकिन हमसे बेकिंग सोडा के बिना बनइबे, तो यही से हम एका खूब बढ़िया चलाए लिहन है। अब एका साइड मा रख दिया जाई और बनाए लिया जाई चटनी। तो हम चार ठो मिर्ची का ले लिहन है, थोड़े के लहसुन और अदरक, 1 कटोरी हरी धनिया और एके साथे एमन हम डाल देबे जीरा 1 चम्मच भर के और नमक डाल देबे स्वाद के अनुसार। आप ध्यान रखो, नमक हमसे पहले भी डाला गया है हर चीज़ मा। तो अब चटनी एका अच्छे से पीस लिया जाई। तो बस ये चटनी का भी हम अच्छे से पीस लिहन है, हल्का सा पानी डाल के। तो ये पतला पतला पीस के तैयार हो चुका है, आप देख सकत हो। तो अब एका गोभी मा मिलावे का है, तो गोभी ठंडी हो चुकी है। तो अब एमन हम सबसे पहले ओटा डाल देबे बेसन 2 बड़ा चम्मच और ओकरे बाद मा ये चटनी डाल देबे गोभी मा और एका अच्छे से मिक्स कर लिया जाई। तो हाथे से अच्छे से गोभी, चटनी और बेसन का मिला लिहन है। तो एका 5 मिनट करते एक साइड कर दियो। तो 5 मिनट हो चुका है, एका अच्छे से एक बार फिर मिला लियो। ओकरे बाद मा अब बनावा जाई अपन पकौड़ी। तो हम कढ़ाई मा तेल चढ़ा दिहन है। तेल अच्छे से जब गरम हो जाई तब एमन बेसन मा लपेट के गोभी का और एका डाल दिया जाई। तो तेल एकदम अच्छे से गरम हो चुका है, तब एमन हम डाल दिहन है अपन पकौड़ी। तो जितना भी पकौड़ी आसानी से आ जाए उतना आप एमन डाल दियो और एका मध्यम आंच पर और तेज आंच पर एका बढ़िया पलट पलट के अच्छे से पका लियो। तो पहले तो आप एका 2-3 मिनट तक ना पलटो, जब एक साइड से हो जाई तब पलटो। अगर आप पहलवे पलट देहो तो एका बेसन निकल जात है। तो जब एका सुनहला रंग आवे का है तब तक एका पकावा जाई। तो एका बीचे बीचे मा आपका चलावे रहत है। तो आप देख सकत हो एकदम बढ़िया से एमन कलर आ चुका है, एकदम बढ़िया कलर आएगा है, सुनहला रंग आएगा है पकौड़ी मा। तो बस एका हम निकाल देबे प्लेट मा। तो हियाँ हम पकौड़ी का बनाए के तैयार कर लिहन है। आप देख सकत हो कितना बढ़िया पकौड़ी बनी है, अंदर तक एकदम बढ़िया चटनी है। तो एका आप चाहो तो चटनी या सॉस या चाय के साथे खाओ, चाहो तो ऐसे ही खाओ, ये बहुत बढ़िया स्वादिष्ट लागत है, क्योंकि एमन पहले ही चटनी रहा थी। तो आप ये मेर का एक बाजी गोभी के पकौड़ी जरूर बनाओ, हमें बताओ कमेंट करके कैसे बनी रहा। अगर वीडियो नीक लागी तो लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।